रोक, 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 रोक। का बा दरोगा साहब? चेकिंग यहीं लागे। काहे, का बा दरोगा साहब? ये रास्ता पे सुने ही बहुत स्मगलिंग होत। चेकिंग यहीं लागे, ठीक? जानता सिपाही? हाँ साहब। 1 घंटा पहले मेरे पास फोन आ रहा खुफिया विभाग से कि ई कच्चे रास्ता पे दुई नंबर के सारा काम होत बा। हाँ साहब। अफीम के, गांजा के, ड्रग्स, कोकीन, सारा माल यहीं से बाहर जाता है अपने सुल्तानपुर, सुल्तानपुर से सीधा दुबई। दुबई तक जात बा साहब? अरे कुछ ना कहा। ए, रोक, रोक। हेलमेट कहाँ है तेरा? हेलमेट घर पे है। और चालान तो कटेगा भाई तुम्हारा। चालान नहीं होगा। जाओ, जाओ, निकलो। काहे उनका छोड़ दिया? साहब, वो तो कही चालान न कटे। चालान न कटे बोल दिन, तो उनका छोड़ देबे? साहब, बहुत दमदार लागत रहन है। अरे तो का बा, तहार काम का बा? एको जने के जाए ना द्या, चींटी तक पार ना हो द्या। ठीक है साहब, गलती होइगी, अब सबके काटब चालान साहब। कुछ जेबिया में भर के लेके चला जाएगा अफीम उफीम तो का करबे? पर साहब, ओकरे पास कुछ रहबो ना कीस त हम छोड़ दीन। स्कैन कर लिया तू? पर साहब, देखिन ओकरे गड़िया में तो डिग्गी रही है और जौन पहिने रहन ओकर जेबियो ना रहन है। तलाशी पूरी ले। ठीक बा साहब। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक। अरे साहब, गाड़ी ना, पैदल ही साहब। हाँ, गाड़ी तो तुम्हारे पास नहीं। अरे, कहाँ से आ रहा, कहाँ से आ रहा तुम लोग? सर, ये धान वान कटिंग माहौल चला था, वो गए रहे देखे धान वान पाक गया कि ना पाक। कुछ तोरे पास बा ना, तू लोग के पास? नहीं सर, कुछ ना, झरता रहे साहब। चेक कर या कहत बा, बा। चेक करा। हाथ ऊपर करा दुनो जने। चेक करा। सर, हमारे पास तो कुछ ना, ना, ये सारे चेक कर लिया। हम ना बता सकते साहब। देखब साहब। गांजा, दारू सब धरे है, लेबे? ई काव कहत बा? धरे है। अरे, ई सर पागल है कि दिमाग मानसिक देख लिया तो चेक करा पहले। पागल है साहब। चेक तो करा, बा कि ना बा? साहब, हमहूँ फंसवा साहब। चला निकला, निकला तो सब, जल्दी भागा यहाँ से, ठीक है साहब, जल्दी भागा। ठीक है साहब। गाड़ी साइड लगाओ पहले, साइड लगाओ गाड़ी। साइड तो लगाए। हुआँ लगाओ। ये बताओ, हेलमेट कहाँ बा तोहार? हेलमेट? हाँ। हेलमेट का होए? साहब, गाड़ी के चाबी ला फिर। चाबी? चालान कटे, ठीक है तोहार। कैसे चालान कटे? चाबी ला, मुझे ला। ला साहब, ते कुछ पहने ना, ना चालान तो कटे तोहार। का पहनी? हम जूता हेलमेट पहन के जाब चरी काटे? लागत बा घूसा दे पुलिस में बा। तोहार चालान कटे ते बहस न कर पुलिस वाले से, जानते हैं कि ना? साहब, इनका मार दी का? चालान जिसका कटेगा, मैंने देखा गाड़ी कैसे ला रहा था ये। फोन लगावे दा। सांप बना रहा था गाड़ी से, देखा नहीं तुमने? हाँ साहब, देखी ना। ले, अपन फोन वाला तो लावा, लगावा ते कैसे चालान कट जाए। लावा फोन वाला तो, फोन करी हम बतावत ही। ले। चालान कट जाए। पहले दे, हमरे में रिचार्ज ना है ना साहब, आपे दे, रिचार्ज हमरे में ना है ना। रिचार्ज ना बा, एक चक्कर में रुकता यार। तनख्वाह रुकी है, तुका पता बा कि ना 2 महीना से? अरे तनख्वाह रुकी बा तो का हमका परेशान करबे तू? फोन दे, ते बहुत फोन लगा ले है। ये फोन दी, रुका, लगावे दे। लगावा दे, लगावा दे, देखा कहाँ लगावा थी। हम दरोगा है। हाँ बॉस। बॉस, दो जने यहाँ पुलिस वाले हैं, रोके यहाँ चालान काटे के ताईं। बाद में जौन होत बा होए दी। चला ठीक बा। लाओ फोन लाओ, फोन लाओ ते। साहब फोन पकड़ा। एकरे बस के बा ना साहब, चालान कटे जानता साहब, हम चालान काटत ही। लठिया मार थोड़ा पकड़े तो साहब। चालान काटा तुरंत, तुरंत। काटा था तो सदिया दे दे। पहले चालान तो काटने दोगे उसको? 2000 के चालान कटा बा तोहार। काटे रहा, बहुत बताए यहाँ। चल। चाबी दा। चल गाड़ी साइड निकाल, चल भाग जल्दी लेके गाड़ी। अगर से बोला ना ज्यादा, चालान काटे तो का बोला? साहब लठिया था तो। आइंदा गाड़ी सही से चलाना। चल भाग, जल्दी भाग ले गाड़ी। जात है, चालान काट लिया, बोला ना सही। चले साहब, बैठे आप। देख ले, बॉस के कहे तोका छोड़े ही। साहेब, हाँ? कोनो देखा तहाँ दूध फाचीटस। साइकिल से आवत हाँ। आवत तो वहाँ। तो साहेब, आप बैठे हैं, हम उनका देखत ही, आप बैठे। ना दिया। बैठे हैं आप साहेब, केहू के न छोड़ब आज, पैदरो वाले चालान काटे साहेब। बिल्कुल। आवा दा। मूड खराब कर दे बाबू लड़का। गरीब वन? हाँ, गरीब तू। ए, गरीबी में का है, कुछ सुझात ना है ना। अरे काहे मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। गरीब वन? हाँ, गरीब तू। कौनो गाना सुनावा बढ़िया तुहूँ गरीबी वाला। सुनाई? हाँ। ई कौन गाना आटे? दूसर सोना सुनावा। बाबा। ई आ बा कौन गाना है गरीब वन? हमें ये याद बा गरीब तू। हाँ। का बताई, गरीबी में बहुत बुरा हाल बा। हे गरीब तू। हाँ। हवा लागत बस चेकिंग लाग गया हो। इधर खड़ा। डेराए के नाई ना, ना आजकल के पुलिस जे डेरात वही के अंदर धई देत है। हम डेरा के पकड़न जाई राजी। माल चोरवाए रहा है, ठीक बा? हाँ, चला डेराया ना। लेकिन पुलिस के हाथ बहुत लंबा होता है। हाँ। ए, गाड़ी रोक, गाड़ी रोक। साहेब, ये तो साइकिल या। हम कहा थोड़ी का चार चक्का आटे। हाँ, हाँ। साइड लगाओ पहले, साइड लगाओ। गरीब वन थोड़ के हमें लगे, अब हमका बड़ी डर लागत बा पुलिस देखी। हाँ भा। केस चेकिंग लगाए हैं यहाँ? जैसे ताई चेकिंग लगाया साहेब। पहले गाड़ी खड़ी कर और साहेब के लगे चल। गठरी में का बा रे? गठरी में साहेब कपड़ा बा। इतना कपड़ा साले? अरे दोनों जने के बा साहेब। तलाशी ला, तलाशी ले पहले कपड़ा वपड़ा। अरे साहेब, कुछ ना ले ही। चल पहले ते तलाशी दे। टॉफी बिस्कुट है। लाओ लड़की, लड़की बच्चा कहीं यहाँ पर। साहेब। चलिए हम देखो। साहेब, ये हम कुछ बात। लाओ, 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 लाओ। चल हाथ नीचे कर। साहेब, वो लड़का बच्चा ताई रहन, वो लइके जाता है साहेब, दे दे। दे दे, दे दे। साहेब, वो गाड़ी वाड़ी वाले निकल गया था, हमका सबका ना रोकावत है। साहेब, हमरे सब क्रिमिनल थोड़ो दिखात ही, देख ले कितना, हे गरीब वन, देखा कितना मासूम चेहरा है, देख ले। या खोल, पोटली खोल। इनका अपन। सब कतना दिखात बा मासूम चेहरा। सख्त आदेश आया है, केहू छोड़े के ना है, चाहे गरीब हो चाहे अमीर। पोटली लाओ। पोटली दे। ये साहेब, साहेब, साहेब। अब हमार बारी है। पोटली छोड़, छोड़। साहेब, साहेब, आप छोड़ा। अरे, गरीबन, अरे, तोहार बारी है। अरे हमारा क्या है? हमारा साहेब, हम लइका आवत रहे। पहले पोटली खोल। बिना छप्पी होता ही कौन खेला? साहेब, एक ना खोला, साहेब ना खोला, कुछ नहीं, नहीं। कुछ बात नहीं। साहेब, हमें तू चेक कर, पूरा चेक कर। कौन गाँठ आ रे? सकरमुद्दी। ले पकड़ा कपड़ा अपन साले। साहेब, बहावा ना मांग मांग पहिरत ही कौनो जतन। ए साहेब। हाँ? कुछ मिला बा साहेब? का बा देखा? साहेब, बड़ा माल लागत बा, हाँ, चेक तो कर दे। साहेब, पंजीरी या कहत ही मनते नाहीं ना। तू ड्रग्स लागत बा सिपाही। चेक कर बताई साहेब। चेक करा। का बा? अरे साहेब, पकड़, ए, नहीं, नहीं, सारे साहेब। अरे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। तो बैठ। पुरान पंजीरी है। साले ते पुलिस के चूतिया बनोबी। साहेब, पुरान याटे तबे कच्छात होए। साहेब, नाम भिखमंगा के भेष में एहन करता। दुई नंबर काम। एकदम माला रे। साहेब, 2 करोड़ के। अरे साहेब, 2 करोड़ के। इतना साहेब तो हम तू कबो कमाए ना पावा जाए। साहेब। ए, तुरंत बैठ, तुरंत बैठ। हाँ साहेब। तोर के पन्नी में निकाल लिया, हमरो तोरो काम होई है। ढेर दिन से आवत ना हाथे। हाँ साहेब, वैसे तनख्वाह उनख्वाह देत ना ना सरकार। साहेब, आधा तू ले ला, आधा मैं दे दे। सारे! अरे साहेब। कानून से साहेब। तू सब रिश्वत लवाले लागत है ये सब? साहेब, कुल ले ला हमरे सबका, लेकिन छोड़ दे। ना है, तू सब तो अंदर जाबे, लंबा जाबे, लंबा। साहेब, एका पकड़े तो। साहेब, आपके ऊ कहाँ बा? हथकड़िया वाला। लाना न का साहेब? ये रखे रहे, कौनो चोरा तो ना ली? अरे साहेब, रुका। साहेब, हमरे सब ना चोराए ओका। ए साहेब, मिला बा। बांध, दोनों मिला के बांधा। चल। रख गठरी, ते सारे। तो सारे चोरी करबे, ऊपर सीना जोरी करबे। भिखारी के भेलस में माफिया ड्रग्स बेचत। हमें पता रहन साहेब, उ गड़िया वाला जौन गा ना, वो हाथ दिखा के रहन हमें। उनका हम बताए रहे ना, ई कच्चा रास्ता पे दुई नंबर काम होत बा। दे कपड़ा दे ओका। साहेब, गड़िया निकाले फिर। तहार गाड़ी कहाँ बा? चल गाड़ी उठाओ पहले अपन। कैसे चल। उठाई, हथवा बांध दे यार। साहेब, गड़िया पर उठा दे। गरीब वन, गरीब वन, इनका बतावा के कै आदमी है? के कै आदमी है जानता? साहेब, केहू का आदमी होगा, दरोगा है हम। छोटा छतरी का आदमी है। छोटा छतरी का आदमी हो चाहे बड़ा छतरी का आदमी हो। साहेब, ना, ये तो दरोगा मत खाते। सोटिया, सोटिया। अब बहिन सारे मारत लाठी ना। हमरे सब सही बतावत है, छोटा छतरी भाई का आदमी, यही बहुत खतरनाक आदमी यहाँ। उनहू देख ले, तुहू देख ले, ठीक बा? अंदर लई चला, लेकिन ज्यादा देर हमरे सबका रख न पउबे। पहली चीज तो हुआं तक पहुँच न पउबे लइके, तुरंत अब वकील आइ जइहें, छोड़ा लिहें। देख ले, बहुत खतरनाक आदमी यहाँ। पुलिस का हल्के में ले आ का? हमहू सब हल्के में ना, ना, लई चला करोड़ों फिर। माल पकड़े, यही जानता है। गरीबन, हाँ। बैठा। रुका रहा साहब, का बजा? हाँ, ठीक बा, कहूँ ना आ जाते, जबान पक्का ही। इनहू सबका छोड़े के नाय ने। छोटा छतरी भाई से बतावा जरूर जाए। छूटे दे तो बताए थे इनका सबका, दिखाई थे अपने सबके पावर। पुलिस के नौकरी देखा था साहब? बोहनी बट्टा होता नाहीं ना। बोहनी वाला मिला बा, समझ लो ना, बैठे यार। Oh, no, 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 no. रुका देखी तो, अब भागलीन। एका पता बाटे हम तू पकड़े बाटी। ये सही कहा था, भागू ले आउन। साहेब। हाँ, सही कहा था। चले साहेब, थाना में चले यार। फिर निपट लेवा जाए। हाँ, ठीक बा साहेब, चले।